धीरे धीरे घुमाओ। यही में है यार, भैंसो गाय बांधे के टाइम होइ गवा। एम जीवन बेकार है यार, बीए एमए कइ के ई नादासानी करी आए। नौकरी चाकरी कहूँ मिलते नहीं आजकल, करा का जाए? का भा हो भैया? अरे अब का भा भैया? का भा बताओ, ई का करत हो? पढ़ लिख के यही सब करत हो? अरे तो का करी भैया, दुइ ठो पस हैं, तो उनका खातिर कोयर पानी के इंतजाम कइ दी। अच्छा। अब का करी, पढ़े लिखे बहुत हो, नौकरी चाकरी नाहीं मिलते भैया, तब का करी बताओ मालिक? नौकरी चाकरी? अरे अब और का करी? इतना पढ़े लिखे, पैसा कौड़ी लगाए तो नौकरी नहीं मिला? अब चलो हथवा धोइ लिए तो हम तुझसे बतवाई, चलो आओ। बंद कर। बताई दे भैया कि इतना परेशानी है। अब पढ़ लिख लियो। हाँ, हाँ। और नौकरी चाकरी बाबू नाहीं मिलते तो जब कोयर पानी ना करब, नादासानी ना करब, घर के काम ना करब, हाँ। खेत ना जोतब, गन्ना ना छोलब, हाँ, तो का करब मालिक? अरे सुने ना, छोटे से बहिरे रहे लागे हो, पढ़त रहे हो हुआँ। अरे अब तो पढ़त तो रहबे किहेन। हाँ। हाँ, गोंडा रहेन भैया, हुआँ अपन हॉस्टल में, हाँ। हुआँ पढ़ेन लिखेन, लेकिन अब बहुत बीए एमए कइ लियो, और बाबू अब जब नाहीं मिलत है कहूँ, डिग्री बहुत ले लियो, नौकरी नाहीं मिलते तो का करी बताओ? हाँ, उतना पैसा कौड़ी लगाए के बाद महतारी पढ़ावत है, तो जब नौकरी चाकरी ना मिले तो बेकारे है। अरे बेकार नहीं, अब का बताई बाबू, दुइ चार जगह ट्राई किहन, हाँ। लखनऊ तक गएन, कई जगह फार्म वगैरह भरेन, लेकिन अब हमें लागत है हमार किस्मतिये खराब है। अरे नाहीं, सरकारी ना सही, प्राइवेटे कहूँ देखो कंपनी उम्पनी मा। का प्राइवेटो जाओ भैया, तो जहाँ जाओ कि नौकरी लागी, तहाँ भैया पहले कहते हैं घूस दियो। हाँ। सरकारी ले लो, प्राइवेट ले लो, जहाँ जाओ तहाँ नौकरी के जुगाड़ लागत है तो कहते घूस दियो पहले। अब जवन घूस मांग लेते हैं, जवन रुपया मांग लेते हैं पहले, हाँ, हाँ। उतना भैया हमरे गरीब आदमी, किसान आदमी कहाँ इतना है बताओ? अरे वो तो सब सही है। अब बाप महतारी कौनो में मान लो गन्ना उखड़ी बेच के, हाँ, हाँ, काहे नहीं? धान गेहूँ बेच के, कर्जा पानी लेके पढ़ाए ले गए, तब अब जब जहाँ नौकरी मांगे जाते तहाँ पहले कहते कि 4 लाख, हाँ, 4 लाख, 5 लाख दे दियो, चाहे सरकारी प्राइवेट कुल, कहाँ का करी बताओ? तो कौनो और है कि मने कौनो जुगाड़ है तोहरे निगाह में? हाँ, जुगाड़ है। एक दिन टीवी में हम देखे ना, समाचार आवत रहा। अच्छा। तो वही में यहाँ कुछ पकौड़ा बेचे के बतावत रहे। अच्छा। वो हमा बतावत रहे कि हाँ। जे पढ़े लिखे हुए हाँ। और अगर कौनो रोजगार ना हो जेकरे पास, अच्छा। ते पकौड़ा बेच सकत हैं। मने पढ़े लिखे जे होई, हाँ। और अगर जेके काम ना लागे, हाँ, हाँ। ते पकौड़ा बेचे और आराम से अपन कमाए पैसा। हाँ। ई तो हम सोचबे नहीं किहन यार। अरे हम टीवी में देखेन। तो हम बेची पकौड़ा? हाँ, कौनो दिक्कत नहीं। समोसा पकौड़ा की दुकान हम लगाई? हाँ, लगाओ, हमरे लोग वहीं बैठे तो ठीक है, हमरे लोग दूसरे के यहाँ खाए पीते, आपे के यहाँ आवा ई बताओ, कोई ई ना कहे कि इतना पढ़ लिख के ई लड़कवा और समोसा पकौड़ा बेचत है। उ तो मुँह सबके कहबे करिहे, तो के के मुँह पकड़ लेबू? अब तोहार कोई खर्चा खाब चलावे आई? अरे भैया, अब का बताई, मांगित है जका कि भैया तहीं दे दियो 1000, 2000। हाँ। वो पहले न हाथ खड़ा कर देते हैं, हमरे पास नाई है। तब बताओ, कहे तो सभे जानत है कि ये मेर करत हो, तो सबके ज्यादा सुनो उनो ना। तोहार बात हमरे दिमाग में बैठ गा। हाँ। अब हम शर्म ना करब। शर्म उरम छोड़ो, जब पैसवा आवे लागी ना, तो सभे वाह वाह करिहैं। अब गोंडा में हम लगाई दी ठेली। हाँ, हुएँ लगाओ बढ़िया चौक में। तो ठीक रही। अरे खूब चली। जियाइ लियो भैया हमार। एकदम चली। अब हम काल्हिन से नी। हाँ, शुरू करो दुकान, उद्घाटन करो बढ़िया, शुरू करो दुकान। ठीक है भैया, हम काल से समोसा पकौड़े की दुकान गोंडा लगाइत है। हाँ, हुएँ लगाओ चौक में वही बढ़िया। गोंडा के चौक पर। बस। ठीक है मालिक। चलो ठीक है, तो हुएँ मुलाकात हुई। ठीक है, और का। हाँ। पकौड़े ले लो, समोसे ले लो, पकौड़े ले लो, समोसे ले लो, पकौड़े ले लो, समोसे ले लो। सुबेरे से संझा होइ गए, ना कोई भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और ठीक है? अरे, ठीक है बाबू। दुकान तो बड़ा बढ़िया लगायो। हाँ, दुकान तो लगइबे किहन। हाँ। राय बहुत बढ़िया दिहो है। अरे, राय हम टीवी में समाचार देखेन ना। समाचार बताए दी बड़के भैया के यहाँ। ना, ई बताओ। हाँ। आज हम 8-10 दिन से लगाइत है। तो ठीक तो है। ठीक नाई है। हाँ। और 30-40 रुपया, कहियो 30 रुपया, हाँ। कहियो 40 रुपया क्या है हमारे, ई जौन समोसा है, वो पकौड़ा है। हाँ, हाँ। ई पकौड़ा हमार 30-40 रुपये एक दिन में बिकात है। अब चार ठो हमरे परिवार हैं। अरे, वो ठीक है। नहीं, ठीक नहीं है। तो ई 40 रुपये के हम बेची थे, चार परिवार का हम कैसे पाली भैया? अरे, तो यक्के दिन में कहाँ करोड़पति बन जाबो? ना, ई बताओ कि हम करोड़पति ना होइ जाबे, तो मने रोडपति होइ जाई? नहीं, रोडपति नहीं। हाँ। जैसे जब ग्राहक तोहार बन जइहैं, अबहीं नवा दुकान है तो ग्राहक नाहीं जानत है ना सभे। अरे यार, ई जौन पकौड़वा बेचित है, यहसे नीक तो भीख मांगे वाले कमा लेते, हमार चार परिवार कौन मेर चले हैं? अरे, भीख हो एमा बहुत अंतर है। ओ भैया, कहि दिया आसान है कि पढ़ा लिखा हो, पकौड़ा बेच लियो, लेकिन जब जे बेचत है हमरे घत ना, तेका पता चलता है कि कई रुपया रोज कमाई होते पकौड़ा। पढ़ लिख के अगर भीख मांगो तो वो तो नहीं ठीक परत है। नहीं तो मने तो पकौड़ा हमार चार परिवार है, 30-40 रुपये में भैया कैसे चले गाड़ी? अरे धीरे धीरे ऐसे वो बढ़ाओ रोजगार, तब की अभी पढ़तो तो हो। एक तो भैया भाई हम नवा नवा गोंडा में आयन है, हाँ। कोई चिन्हतो नहीं है। तो यही तो कही थे भाई, धीरे धीरे जैसे तोहर दुकनिया आगे बढ़ी तैसे तो चिन्हे जनिहे ना। अच्छा, का समोसा खवाई कि पकौड़ा? हाँ। भैया हम का बताए, हमार तो जिंदगी बर्बाद है। नहीं, जिंदगी बर्बाद कुछ नहीं। अरे यार, अब बीए एमए कइके हम पकौड़ा बेची थे, 30-40 रुपया रोज कमाई थे, तो अब का करबे बताओ? ई बताओ, सत्यार बैठा रहो तो सही रहा? सत्यार बैठा काहे रहन, हम घर क काम नहीं करें, नादा सानी, कोयर पानी। बीए एमए पढ़ के इतना डिग्री लेके तभी नादा सानी करो, ई तुहे ठीक लागत है? ठीक नहीं लगे, मजबूरी है भैया, का करी? तो मजबूरी में यहाँ समझ लो, मजबूरी में है। अब भैया कहि दिया, अब आसान है कि पढ़े लिखे हो, पकौड़ा बेच ले, लेकिन जे बेचत है तेकरे जेरस पूछो। अरे चले दियो, हाँ। 4-6 महीना देखो, तब फिर पता चली कैसे होत है। अब फंस गए ना, और का, अब दुकान भर्ती लगाई दिहन, अब का करी? 100 रुपये की भर्ती लगाई थे, 50 रुपया कमाई थे, तो हमार 50 घर से तो जात है। अरे ठीक है, जब नवा है वही ना, यही मेर होत है। बेसन लायन, गोभी लायन, पकौड़ा बना करते भी बेसनवा साने हन, जवन खराब हो जाए, संजोग 100 रुपया के लायन है, तो 50 के हमार बिकान, तो का करबे? अरे तो जितना थोड़े थोड़ बनाओ ना, कि नुकसान ना होए, सेल हो जाए पूरा। ठीक है भैया, तू राय दिहो, हम समझ गए ना, अब बस अब रहाई दियो, अब बहुत होइगा। नहीं भैया, आपन समझ के तो हम राय दिहन। तू पकौड़ा खाओ, अपने रास्ता जाओ, जान पाओ, टीवी सुन के कि पकौड़ा बेचो, फायदा है, यह फायदा है, जाओ। अरे बड़ा बड़का रहे तो हम कन बताए दी, सत्यार भैया हमरे घूमत है। कुछ नहीं, तू अपन एक पकौड़ा पकड़ो और जाओ भैया, बहुत होइगा राय, चलो। चलो ठीक है। हाँ, पकौड़ा बेचे हैं।